अरे सेउआ महंगा, अनरवा महंगा, महंगा तो नाशपाती बा। अरे सेउआ महंगा, अनरवा महंगा, जियो, जियो। और काका? जय राम। जय राम, जय राम। और ठीक है? ठीक है, ठीक है भैया। बढ़िया है? हाँ, हाँ। और सब घर परिवार? सब कुशल है भैया। अबकी अपने खिया माघ मेला बहुत बड़ा लगा रहा। हाँ, माघ मेला बहुत बड़ा रहा। बहुत बड़ा मेला लगा रहा। हाँ, हाँ। गए रहा नहाए होए? हाँ, नहाए गए रहे। गए रहा? फाफड़मऊ से आगे नहीं जाए पाए भैया, तनी भीड़ के मारा। अच्छा। हाँ। बहुत भीड़ रही है अबकी प्रयाग मेला में। हाँ। इतना भगदड़ होइ गए है सब रहा नहाए में। हाँ, हाँ। नहाए में तनी भगदड़ होइ गए कि कइयो जने कइयो जने। दबि गए। अच्छा। भगदड़ में हेराइ गए। हाँ। एक जने का औरत बेचरऊ के हेराइ गए। अच्छा। हेराइ गए बेचरऊ, 2-3 रोज हेरेन। नहीं पाएन। नहीं पाएन काका। अरे बाप रे। 2-3 दिन हेरेन, पउबे नहीं भएन। हाँ, अब तब? बेचारा उ लाचार होइ गया। परेशान होइ गया। परेशान होइ गए काका। हाँ। और जब वो परेशान होइ गए तो करे का? का करे फिर? आए भगवान राम के मंदिर में। हाँ। अब कौनो रास्ते नहीं देखान। कौनो रास्ता नहीं देखान, सही। भगवान राम के मंदिर में आए, हाँ। कहेस, "प्रभु, आप तो अंतर्यामी है, हाँ। दुनिया का मालिक है।" हाँ, सही कहत है। तनी के देख के बतावा कि हमार पत्नी 2 रोज से नहीं मिलती है, आखिर कहाँ बा? गए। कहाँ गए? अरे, अरे, अरे। ई भगदड़ में कहाँ गए? अच्छा, भगवान से कहे। भगवान राम से कहे। अच्छा। भगवान राम कहेन कि ऐसा है भैया, हाँ। तनी के आगे चला जा बंधवा पे। अच्छा, अच्छा। बंधवा पे हनुमान जी का मंदिर है। हाँ, हाँ। हनुमान जी का है। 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 हनुमान जी के मंदिर पे चला जा, ओनही से पूछा। अच्छा। ओनही से पूछा, क्योंकि काहे बरे कि हमरो हेरान रही तो ओनही हेर के लिए आए रहे। अरे, अरे, हमरो हेरान है, बहुत ओनही हेर के लिए आए रहे। बहुत सही कहा भैया, बहुत। चली काका। हाँ, चला भैया। अरे, बहुत बढ़िया बात बताया भैया। चला। चला जाए। चला। जय राम काका। 10 वाला पार्ले कितने दिए? 10 वाला जो आप पार्ले पूछत हा, 10 वाला पार्ले 10 एक तो मिली। हमका नहीं मालूम रहन, 10 वाला पार्ले कितने क मिला था। अच्छा, नहीं मालूम रहा? नहीं मालूम रहा। नहीं मालूम है तो कौनो बात नहीं, लेकिन इतना जान ले कि 10 वाला 10 ही के मिली। अच्छा भैया। आए हैं पार्ले ले, पार्ले इतना उसो है, इनका खुदे नहीं मालूम है कि का रेट है, का नहीं, का पूछे चाही, का ना पूछे चाही। अब 10 को तो जब पूछत है तो 10 को 10 ही रही ना, ओका का पूछत है? दुकान पर आवा, हर सामान सस्ता बाटे, खाली आपको पूछे के तरीका गलत रहा। आप हमार कस्टमर है, भगवान है, आप दुकान पर आवा, हर सौदा ले, आपको स्वागत है, लेकिन तनी के भाव ताव से पूछा भैया। अच्छा बच्चा, 20 वाली चाउमीन कितने का बा? दूसरे ज्ञान बतावत रहे ना, फिर पूछत हैं कितने के 20 वाली चाउमीन के रेट है। मार भोसड़ी वाले, जल्दी मार। अरे।